एक खेन कर बेटी बेटा पैदा कहेन नए नोखे, न कुछ सुने के न समझे के, का जाने केहाँ जौन डोलत अहिन ही। ए लाडो! ई लड़की है, चुड़ैल है, एक आखर, 10 आखर चिल्लात रहे, एक आखर बोलते नहीं आई। ए हो, अरे से अपने बेटी बोलावत है। का हुआ है, का चिल्लात हो? रुकी रहा, बोलावत है। ए लाडो! बोलावत है, उतने नहीं है ने। हम ही कहत है ने, बोलावत है, आवत नहीं है नो। अच्छा। वो हम पहले जानत रहे हैं, तोहार बेटी एकदम मनमानी हो चुकी है। यही के नाते हम कहत रहे हैं। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। का भा, का बतिया है? का बताए, हमार कहो सुने, हाँ? हम यही के नाते कहत रहे, दो लड़के तोहारन, दो लड़के हम आपन पैदा कैले। कम से कम तोहार न सुनिन, हमार तो सुनिहिन। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।